से यही जान लिया, घरे बाहिरे करत करत हमार जीव उबियाई जात बाटे। हाँ, नाहीं तो मझिलई जनी अपने नैहरे चली गई, छोटकई जनी अपने नैहरे चली गई। उनके बहिनी के बियाह बा, उनके भतीजे के बियाह बाटे। हम तो कायम न भएन। एक जनी हइयो बाटी, भैंसी के छोट, तो उनके घुमरी चक्कर आवत बाटे। काल से परी बाटी खटिया पे। एक ठवा नेउता काव के आई गई। 4 दिन सुहताबे करिहे पहुड़ के। अब 4 दिन उनका होइ गया बा ओढ़र। वही नेउता के। बोल दी कुछ, और रोक दी कि रहा दिया जाए के नाई ना, तो देखा वही लागी। गुधुन, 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 जवन बोल बोलिहैं कि काठे करा उठे। और नेउता खाए के जब से आई बाटी, तब से परी बाटी। कहूँ कहीं हमरे उल्टी होती है, कहूँ कहीं हमरे पेट में खूमा बाटे। 4 बजे का उठी यही बहिनी, 4 बजे से मांजन सैतन, गोबर पानी केहन, गोरू पानी पियाएन, गाय भैंस लगाएन, अब चली खाना पानी करी। अपना पहुड़ के भाई तक का सुसुआती नहीं है, ई ना कहे भातार काटी कि लावा बर्तनवा चौकवा कैली उठ के, कुछ नहीं। बूढ़ा बुजार के गर्ज हुए तो वही लागे बनाए बनाए दिए, चापक ताई सबई तैयार रही है। त इहे मन कहत बाटे आज कि जाई अपने भरे के बनाए ली आ खाए ली, आ खाए के खुशकारी कराई भगवान। वही लागे उठे, मान सहित के बनावे खाए, है नाही तो हमारे ऐसे मन कहत बा करी, कहाँ ले बहिनी हम बनाए बनाए सबका खवाउब, बैठे बैठे पसरे पसरे खाइहैं। अम्मा कमी लेकिन बहिनी हमरे बेटौने में बाय, त का बोलबे करी हम? हमार बेटौना जरे लायक बाय, त केहू का करे? बेटौना सोआवत है, तबे त माई हमार सोवतिया है, नहीं त का करे का सोवती? वही वो छिन्नी काटू ना कुछ कहते कि हे रे अकेले माई परेशान हुअत बाटी, चल कुछ कराए ले, जल्दी होई जाए। जब वही खपड़िया चढ़ाए बाटे, तो सोइया हइया भातार काटो। अपने मन के भय बाटी ना। आजकल के जमाना में सब कमी मन से धुए में रहत है। हमार बेटौने खराब है, तो पतोहिया कहाँ से नीक रही? दिहे गोल टोपी नजर मारे बलमा, दिहे गोल टोपी नजर मारे बलमा। रोटिया बेलन गएन हुआँ गए बलमा, रोटिया बेलन गएन हुआँ गए बलमा, फूल गई रोटी घुसरी गए बालम, फूल गई रोटी घुसरी गए बालम। दिहे गोल टोपी नजर मारई बालम, दिहे गोल टोपी नजर मारई बालम। पनिया भरन गएन हुआँ गए बालम, पनिया भरन गएन हुआँ गए बालम, टूट गई डोरी लटक गए बालम, टूट गई डोरी लटक गए बालम। दिहे गोल टोपी नजर मारई बालम, दिहे गोल टोपी नजर मारई बालम। फुलवा तोड़न गएन हुआँ गए बालम, फुलवा तोड़न गएन हुआँ गए बालम, टूट गई डंडिया चोटाई गए बालम, टूट गई डंडिया चोटाई गए बालम, दिहे गोल टोपी नजर मारई बालम, दिहे गोल टोपी नजर मारई बालम। जिया सुतन गएन हुआँ गए बालम, से जिया सुतन गएन हुआँ गए बालम, फट गई तकिया घुसरी गए बालम, फट गई तकिया घुसरी गए बालम, दिहे गोल टोपी नजर मारई बालम, दिहे गोल टोपी नजर मारई बालम। दिहे गोल टोपी नजर मारई बालम, दिहे गोल टोपी नजर मारई बालम। चलत ही सूखा रोटी बनाए लेबै, आ नून मिर्चा लहसुन के चटनी बूक लेबै। हाँ बहिनी, वही ला लेबै खाए। का करी, घामे से आन मारत जरत, अब चली 12 परकार बनाओ तो होई जाए दोपहर। हाँ नाही तो हमरे बस का ही नाई बाटे। का, जब उठिहैं सोई के, जब उनके पिरावा बंद होइए, तब बनउबे खाब करिहैं, जब उनके मन कहे। हाँ, बड़ी हुआँ से आई बाटी लम्बरदारिन बन के, जौन सोवती हैं। दुई ठवर नेउता काव कैली ही, मारे हैं जीव का बीती बात मचाए देहे बाटी भातार काटा। अब जइहें बतलाब उनसे, अब चली जइहें नेउते कहूँ हमरे जान मा, तब उनसे पूछब कि तू नेउते चली बाटू, एक दिन चला नेउता करा, 10 दिन सोआ पहुड़ के। ताई बहिनी, ये सूखा रोटी पोइत है। यह सूखा रोटी बना के धइ देब, गर्ज होए त बनउबे करिहें अपन सब्जी उब्जी, भात वात छोड़बे करिहें, गर्ज होए त। हैं, बहुत नियर पाई जाती है मनई का, जतना कह दी उतना इनका सबका थोड़े रहे। अरे माई हो, हरे राम, पेटवा में गुड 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 होता है सबेरे से, ऐसे ऐंठ ऐंठ पिराता है, मिरुआ रहता है, कुछ करे धरे के मन नाय कहता है दादा। ऐसे कहे ना, जा ले आया हमरी ताई ठंडा एक बोतल, स्प्राइट वाला, वही का पी लेबे, का पता तनिका पेटवा हमरे ठंडाई आई जाए, आराम होई जाए। लेकिन सुने नाही, कहिन हाँ हाँ जाता ही लइके अउबे। एतनी देर होइगा, ओनो गना कुछ जान पड़ता कि लावा लेहे चली, तबियत नाय हमार ठीक बाटे। देखत यहाँ बहिनी, आइ गई पिरौती भए, आइ गई। ऐसे जनात बा जैसे कि अब इनके पिरात ही बा, इतने जोर बीमारी है कि अब इनका अस्पताल में भर्ती कहे के परे। देखत है कैसे मूड़ पकड़े बैठी बाटी, का जानी काहे इनका भतार काटिन का देखे हमारे आँख फूटत है। बताओ, कवन फायदा बाय? तीन तीन पतोह घर मा होते हुए कवन फायदा बाय? दुई जनी चली गई है नैहरे, एक जनी लौटी हुआ है, ए पिरौधी बाटी। अब चली हम इनका हगौनी शौचौनी करी कि घर का कार करी, इनका बना के खवाई हम चली। बुढ़ाई गए अब यही लायक रहि गए, का भतार काटिन के साया धोती छाटे लायक। खाई लइहें, खाई जइहें। आज खवाई दिया बनाए के सब जनी का। है नहीं तब ये सूखी रोटी बनाए के धई दिया, चलते दूधे सूधे से खाई लेबे। और नून मिर्चा लहसुन के चटनी बूक लेबे। बस, जाए अपन छई करे, पहुड़ पहुड़ सोवे। है नहीं तब। ए मालकिन, मालकिन, अरे लिया तब, लिया ठंडवा पी लिया, पेटवा में किंचा ठंडाई आ जा, आराम कई दे, का पता। झरत बा, फूला बा, खूमा बा, खूब पेटवा तोहर। लिया उठा यार नहीं के, लिया एक गिलास पी लिया तब आराम आए। मंगाए रहो तब त लइके आवत ही, उठा। खाता है? ए बनवरिया उछिन्नी काटे के मेहरी ताई ठंडा लागे पियावत बा। यही मनई के मरे लगबे, त फिर जहर के टिकिया में लाग लाव दादी, हमार महतरिया मरत बा, खाए के सुदे जियारा निकल जाए। और मेहरी ताई का का आवत बा? पेटे में खुम्हाई भई बा त ठंडा लागे पियावत है उछिन्नी काटा। काउ परेशान करत बाटे, उठे के मन नाय कहत बा, पहुड़ी धई दिया, धई दिया, बाद में पी लेबे। हमार पेटवा काहे से गुड़गुड़ात बाटे कब से ऐसे। ए, उठा यार, नहीं के का करबू, अब पेटवा में खूम ही नहीं आवा बाय, तब बिना कुछ खाए पे दर दवाई के थोड़ो नीक हुई। उठा लिया, दवाई खाई लिया, हरा पुदीन के गोली लावा, यका खाई लिया, ठंडा पी लिया, का पता ठिकाइन जाए पेटवा तोहार। उठा त बताई। तब हमरे उल्टी न होए, जानता है कि नहीं? उठावत हा तू कब से। ए, उठू तू, उल्टी सुल्टी न होए, उठत बताई, उठा, उठ के खड़ी हो पहले। ठीक है, हने लिया पियत बताई, ये ठंडा पी लिया, अब हरा पुदीन का गोली लावा, ये का पी लिया, एक आध घंटा के बाद खाना वाना खायू। अच्छा, काव खाबू बतावा, वही बनवाई अम्मा से। दे दिया, अब पी लेबै। हमें पहले एक लोटा लाके पानी दे दिया। अब दतुइनिया मंजनवा त नाई के है यही। पहले दे दिया एक लोटा पानी, दतुइनिया कैली तो ही लागे ठंडा पी। जी सुनता है, अम्मा से कह दिया पातर पातर खिचड़ी छोड़ दिए हमारी ताई, वही का खाबै हम। अगर कुछ ना खाबै, इच्छा ना कहत बा कुछ खाए पिए का। खिचड़ी नाय, तब बताई ता जहर बना देब, जहर भतार काटब। अब खायू। बड़ी हुआ से तो जौन लम्बरदारिन चौधराइन बा बन के आई बाटू। भतार से बतावत ही है, कह दिया खिचड़ी छोड़ दिए। खिचड़ी नाय, चार चूल्हा का आग बनाई दियब, खाई लीबू। भक्का से बारी जाबू। भतार काटब। से कहे तो हिम्मतिया नहीं ना, भतारे से कहे। अब देखित भतार कैसे बनवा देत खिचड़ी। रोटी बनाए है, अब नून रोटी खा लिया पीस के नून, और चल दिया बढ़िया से। चाहे बनावे खाए, अच्छा बर्तन सब फोड़ के दिए बहाए, है नहीं तो जाए बैठे। तो हमारे गाज ना लाग बा, हम चल के सबका खावा हुआ बना बना ही गर्मी में दोपहरिया में। बतावत ही है, पहुड़े पहुड़े कजिया छाटे बाटी दुनिया भरे के। चला पी भी लिया, तो वही लागे अम्मा से कह दिया खिचड़ी छोड़ देंगे। अच्छा, अब पी के जा पहुँच जा पंखा चलाए के, कि जौन है पेट में ठंडाई आ जाए, आराम आ जाए, क्यों झराई ना ज्यादा। ठीक बाटे जी, जाता ही पी लेबे, अब पी के तनिका पहुँच जाबे। कि जब पेटवा में जौन घरघरात बा, घलघलाए ना, बहुत ऐंठ ऐंठ पिरात बा पेटवा में, यही तो इच्छा ना कहत बा कुछ करे का। अब मटकऊ भतार काटो भैंसियऊ, जा हमरी सराप से तू कबो सुखिउ न रहबू। जैसे हमका तड़पावत है, परेशान करती है, ना खाना बनाइत है, घरे बहिरे टहल करित है, आज 3 दिन होइगा, वैसे तू छटपटातिन रहू मटकऊ हथियऊ, चिंता ना करा। माना कहत बाटे, उठा के ले जाके बोतलवा दी बहा गड़हिया में, नहीं कि तो ठंडवा खोल के दी अड़ाए, पिए से छुट्टी पाई जाए। जौन बनवरिया उछिन्नी काटू लाग देहे बाटे, अपनी माई का ठंडा पियावत है, तो वही लागे पियावे।